गई है ना? हाँ, धुल गई। अच्छा बतावा। वाह। अच्छा बतावा, के कहे से का बेचे का? तू तो बाजार गई थी भैया, हम तो कहीं बाजार के कहे से? बेचत ना यही। हाँ। इनका उ आ यहाँ उधार ले नहीं दुलहिन, हम झूठ ना बोलब, हमका बेचत यहाँ, का बोले, 35 रुपये किलो देत यहाँ 1 किलो चाउर। ए चाची, तोसे एक ही काम रहन ही। का? सुने रहे कि तू चाउर बेचत ही है। तू कहे चाउर बेचत है? अरे भैया, वही देखा तही तोहरे दुआरवा से एक जनी लेके जात ही है। धीरे से बोला, पतोहिया मन ना जाना। तू चौरो बेच, तू पैसा रख ले तू का? अच्छा। भाई जान पावे तो भाई रहा के। हे भगवान रे, देखा तही में का बोलते लेके चली जाती है। अब हम सोचत है कि तू मतलब हुक चोरा के बेचू फिर? अब का? कितने के बेचू? ओका बेचे हैं, 2000 के बेचे रही। अब जानते हैं, हमार पतोहिया का आदमी कहाँ गई है? अब हम जान पावे ना तो हमार हमको, हम तो आवत रहे, देखे दुआरा बर्तन मांजत रही ही। बर्तन मांजत क्या, हमका ना, जब हम गए ना, तो खेते गई रही। अब भाई हमार तो दुआरा बर्तन, अच्छा कितने रुपये किलो दुहू चौरवा? बेचे 40 रुपये में। 40 रुपये किलो? तनी 5 रुपये सस्ता कर देतू, हमको 50 किलो तब लेतू। तौल देबै, लेकिन हम अबहीं ना आए। हाँ। अब जाए बाजार कहती है। अच्छा। जब बाजार चली जाए, लखत रहो, तब आओ, चुपके तौल लेबे, लेके चली जाओ, नहीं जान पाए। अब वहीं दुपहरिया में बाजार जाए? अरे, ओका काम आ जाए, पायल ओयल ली। देखा, हम ना जानती, पर वहीं हम 1 घंटा बाद फिर अउबे। ला फिर बोरियो लीन रहा। ठीक है, चौरवा निकाल के रखे रहू। और फिर तुरंते हमारे तौल दू चौरवा। ठीक है? तुम साथ भी नहीं। हाँ, ठीक है, हम जाते हैं अब। एकदम चुप्पे से बेच दे, कहियो इतना बेच देबे, छुट्टी हमका हो जाए, ढेर खर्चा, जाए बाजार करे अपन। बर्तन माज लिहे, ये गैस लगे बाहर भी चूल्हा उल्हा। चल रही तनी देर आराम करे, जाए के रहन बाजार, लेकिन बाजारो ना आए, का इतना तेज घाम है, अब वहीं कहाँ जाई? अब बूढ़ा हमरे वाला के सोवत ही हैं। चल रही तनी देर दुपहरी आराम करबे, वह 4 ओर बजे निकलबे, जाब सामान वामान लेके आउब, पायल वायल टूट गया है, जाब बदवा के लेके आउब, इतना घाम है, कहाँ जाई बहिन? तो हम देख कब से लखत रही कि आवै, आवै। गई है बाजार, तौल के दई दे जल्दी से। हम दिन है आई गए, बहुत हजामत बनाई है। का चाची? तू का जल्दी जल्दी बोरिया थामा, गई है बाजार। चौरो तौले लाग हमको बोलाउबो नहीं भाऊ हो। बोलावे का, का दे लखत है, कब से तुहिन के लखत रहे, 1 किलो हम तौलू रहे। तू कहे 1 घंटा बाद में जाती हम सोवे, तो सोवे जा, सोवे के उठे, देखा रही हमार पतोहिया ना गई है बाजार। अच्छा ठीक है, आजा, आजा, हाँ, तौला। 1 किलो हम तौलू दे यही। अच्छा, 1 किलो तौल दू? हाँ, वही आए ना। चल, जल्दी जल्दी तौला। हाँ, जल्दी जल्दी तौल के दे दे, जल्दी से लेके भाग जाए, नहीं, नहीं जानती है। अब वही हो जाए बउआ। तनी ज्यादा दे दिया तू का, तो तनी के उहो नहीं लागत है। वाह। चला, दुई होइ गए ना? हाँ, दुई होइ गए। अच्छा बतावा। वाह। अच्छा बतावा, के कहे से का बेचे का? तू तो बाजार गई थी भैया, हम तो कहीं बाजार के कहे से? बेचत ना यही। हाँ। इनका उ आ यहाँ उधार ले नहीं दुलहिन, हम झूठ ना बोलब, हमका बेचत यहाँ, का बोले, 35 रुपये किलो देत यहाँ 1 किलो चावल। तब भाई तो कहा दे ब्राह्मण चौरुआ सब का हो जाता, तो ओकर केतना कमी है? अरे अगले बार सुना, अगले बार वो 1 कुंतल लेके गए रहे हैं, तब 40 में दिए रहे हैं, अब की 5 रुपये सस्ता करे हैं। तो ओका का चीज की कमी है? बताइए, या खिलौना है। कहीं उधार दई जात, वह उधार देत रहे है, ते जो ये खिलौना हमके ओइसे नाप दे पैसा। घर हम ना रहे, हमसे ना पूछ पाऊ। हम तो जानी तू बाजार गई है। अच्छा, ये सुना, हाँ। पैसा पूरा ले ली है, ठीक है, अब हमका दे चाउर। पैसा वापस करा, चाउर और घरे से ना भी जाए चाहे, ठीक है? अपना तो चाचा भाई चली जाबू। एक गेहूं चाउर ना। हम ऐसे हम सब ना खाब के खाए। सुना। हाँ, हमार कुछ है ही ना, का सब तोहरे या का हमें ना करे ही का? काहे कुछ ना यार, हाँ, रात दिन हुई मटक के मर जाती, ओका ना देखत ये है। ए, सुना। हाँ। किस बेचे चली है? हाँ, एक रोटी खाता ही, एक कवर खाती, इतना करत ही, हम बेच दे तुमको। ए, चुप। बेचे चली है? हाँ। तोका दिए जौन लड़े को बाद में लड़त जाओ सास पतोह, ठीक है? हमका पैसा दी ना, हमका चाउर दे दे, हम ले जाए, हमरे हियाँ खाए खातिर चाउर ना है, कि एकदम। लेके चली। अरे तू तो हमका बतावा जिन निपोरा, ठीक है? इतना इनका उधार दे, यही उधार। ए, हमका 30 किलो पियरा बेचे रही। बहाना जिन बतावा करवा, पियरो बेचे। हाँ, 30 किलो दी रही ना बे। अबकी सीजन में कहे, अब तोहका हम देब जो ना कि सुना, अबकी सीजन में पैसो पहिले ले लेनी है, कहीं ना खेत में पियरा बोबे ना, तो का 15,000 पहिले से ले लेनी है। अबकी आओ, अब तोहका हम देबे, अब लेही। देखी थी मुड़वा पर रख के थैली ले चली जाती, बाजारो बेच आवत ही। इतनी इनके कमी भया का, कितना कमी भया है तो कितना है? अब तोहका हम देब, जो ना के चुप्पे। सुना। हाँ, गोड़ ओड़ हमार पिरात है, दवाई दारू पहले काम ना मांगे लगी, बहिना देबू एक ना इनके दवाई, ना इनके दरमत, इनका खाइन खाए, खाइन खाए लगी। खाइन खाए, का करी खाई ना का? करत ही खाब ना। एक काम करो, जौन गेहूं, चाउर, पियरा उयरा बाटे, सब ले जा बेच। नहीं, हमार कुछ ना, हमार कुछ ना, पहले, सब तोहरे, सब पहले बात सुनत जा। हाँ, सब तोहरे ई चाउर हम लेबो अब ना, हमार चाहती गए, हम जाए पहले हमार पैसे चलावे चाहिए, ठीक है? पूरा का आदमी 800 रुपया है, हम जाते नहीं से मांगा, हम जाते ही हम। सबे नहीं किया, हमार कुछ है ही ना बा। तहार कुछ ना है। हाँ, ठीक है? सब लइके रहा, हम हियाँ ना रहब, हम चली जाबे। चली जाबे। हाँ, लइ जैसे ओकर पैसा दिया, ओकर पैसा दिया, चुपचाप हम लेके चल, हम चली जाबे, हियाँ हम तोहरे घरे रहा। एक रोटी हमार गाढ़ भैया भगवान, लइ ले, लइके रहा, सब लइ ले, गेहुआ, चउरा, दलिया, सब नुनवा, सब लइ ले, लइके रहा। बतावा, कानी के अच्छी चीज में कमी है कि ले जाए, ले जाए, बाजारे बेचत यहाँ, लाए के ग्राहक बुला लेत यहाँ, घरे बेचत यहाँ। अबे खेते में से धान ना कटा, पियरा ना बोआन, ओके पैसा ले लिहिन कि रहाई दे, अब की पहिले दे दे। बताओ, ओके 15,000 ले ना, चाउर तौलत रही नी, तब हम आए गए, अब ओके पैसा लेके जमा कैले हैं, अब उ लड़त गया है, एनहिन देइहैं लौटार के, चाहे जहाँ से देइहैं। बहुत इनके ज्यादा बढ़ जाती हैं, पूरा चावल मारती हैं, बेच के बहाई देती हैं।